डाकू बलमुआ है, काट डालू सबका। हम गरीबा, आज हमार पैसा नहीं थी, 2 साल होइ गवा। अगर आज एका हम आइ गए ना, तो एका हम काट डाउ पूरा। आवे दे आज। लाल, मंगरू लाल। लाल, झगरू लाल। लागत आज डाकू बलमुआ बड़ा बतावा, चला जाए। चला, चला। बुलाया का? हाँ, झगरू लाल, मंगरू लाल। हाँ, डाकू बलमुआ। वो राम गरीबा 2 साल से पैसा नहीं दे है, ओका साले का पकड़ के लेके आवा, आज ओका हम बोटी। डाकू बलमुआ, और वो अगर कथरी में से तो ओका हम पकड़ के लाओ। ठीक है, जा लेके आवा, ना लेके आ, गांड में गोली मार। हाँ, ठीक है, जाता ठीक है, जाता ही। जा। हाँ, जाता ही। जाता ही। चला, चली। एक गांड में गोली मारब, आवा या सारे का तो बताई। सारे गांड ना फाड़ दे। आओ। राम राम धनिया है। हाँ। तो चला, हमार डाकू बलमुआ मार सरदार बुलाया है। अच्छा, चलते ही। हाँ, चला। चलते ही। चला। कहो, तो का राम धो, का करे, हमार सरदार बुलाया है। अरे, हम उनसे कुछ पैसा ले रहे थे, तो हमका उहे बुलाए हैं। अच्छा, ठीक है, चला फिर। चला, चलते ही। हाँ, चला, भागे नहीं, कंपनी गोली मारब। डाकू बलमुआ वाला आइन। का? डाकू बलमुआ बुलाया का? तबै तुका बुलाइन, माय आदमी का रहे हैं। जौन तुका कह रहे हैं कि ठंडा समोसा भिजवा दा, भिजवाया है? हम डाकू बलमुआ भिजवाए रहे हैं। डाकू बलमुआ नहीं, दो जने लावे गा रहे हैं। हाँ, समोसा, बिसलेरी की बोतल हम भिजवाए रहे हैं। का हो? हाँ, डाकू बलमुआ। पाए रहा, जौन जौन बात बतावत है। हाँ, पाए तो रही ने। का, का पाए रहा? समोसा, ठंडा, बिसलेरी बोतल। सब खाए गया? हाँ, खाए गए। का करे यार, भूख लागल। आज सबसे बड़ी गलती यार, ठंडा समोसा काहे लेके आया नहीं हमरे लगे। अब तो आज सिर्फ जान जाए और कोनो चारा है नहीं। आखिरी ख्वाहिश कोनो होय बतावा। हमार डाकू बलमुआ एक ख्वाहिश है, भोजपुरी में हम डांस करबे। गाना लगावा जाए हो। पकड़, पकड़, पकड़। अरे, हमका नहीं, पकड़, पकड़। ये साले ना आजकल हमका पकड़े आए हैं। भाग गौर, अब सरदार का का जवाब देवा जाए? अब सरदार हमरे तोहरे गाड़ी में गोली ढील। हम तुमके लगे जावा न जाए तो का होए? चला भाग, चला जा, चला भाग, चला जा। का हो? हाँ प्रधान। यार, 4-5 महीना बीत गया, तू पैसा काहे नहीं देता है यार? अरे प्रधान, तू कहिए लकड़िया बेच के हम पैसवा दे देबे। यार, कब देबे? हाँ, 2 महीना में दे देबे। ये समझे हा का रे? कब देबे पैसवा? 4-5 महीना से अटकाए हा। प्रधान, ई तहा लौंडा ज्यादा कुछ बोलता है। जानता है रामधनी, यही ताईं इनका रखे नहीं, कि डरवाए धमकाए कैसो न कैसो पैसा निकाल रहे हैं। जो आज 5 महीना से हमका टहरावत आ तू, चार बार तोरे घरे आ चुकिन। एक रामधनी भैया, पैसा यहाँ दे दे, मैं गाँव के प्रधान है, जानता है, दे दे, पट्टा सट्टा दे दे, पैसा दे दे। मालकिन के फोन आवा। अबे, फोनवा ते हमहू जेब में रखे ही। अरे, आई गत का बताई अब, मरे टाइम हमका कह दे। कुछ शक होत है। अरे, कौन शक होत है? अच्छा, लावा। हेलो, हाँ जानू। कहा तई आलू बैगन में चीनी नहीं पड़ते, तोका कै दाई बताई, हम तो बतावत बतावत पागल होइ गया ही। चला बनवा, अब तो खाए के आदत पड़िन गया है, खाए के परबे करे हमका, चाहे चीनी डारा चाहे गुड़ डारा। अरे जानू, चला ठीक है, रखा वहीं, बाद में करी थे, लौंडा आया। प्रधान यार, तोका हम एक चीज बतावत है, खुशी वाली बात। हाँ, वाह, हो खुशी वाली हमरे गौना में जो ना टट्टिया बनवाए है ना। अरे यार, पागल है का? टट्टी नहीं कहते, शौचालय कहते हैं। अरे कुछ भी हो प्रधान, हमरे बाबू इतनी इतनी टट्टी करत ही, हमें जान लिया। फिर यार तू टट्टी कहा, ओका शौचालय कहत है, जौन प्रधानमंत्री सबका बंटवाए हैं, वह शौचालय आए। अच्छा, ई बात यार, प्रधान ओका यार पर साफ करवा दे यार तू। अरे यार, अबे भरा यार, अबहिने कहाँ होइ जाए। अच्छा, चला ठीक है प्रधान फिर। ठीक है, मगर एका ध्यान दे ले, अब टट्टी ना कहा केहू से, नहीं सब तोरे ऊपर हँसिहैं। एका कह जा प्रधानमंत्री वाले शौचालय जौन आया है। पर बाबू तो हमरे यार खुश होइ गए रहे, कहें इतनी इतनी टट्टी करी थे, का करी? अरे यार बाबू मान लिया बुजुर्ग आदमी है, टट्टी कह दे, मगर तू ना कहा करा, लौंडा है यार, शौचालय के बतावा करा। चुनौती देले धइले बा बेचैनी, बनावत तनी खैनी।